हरामजादा, कुकुर। कई दिन कहे, नौकरी के ताईं हमरे 5 लाख रुपया लागत या, मांग ले अपने महतारी बाप से, तो नहीं मांग पावत है। तोहका आज हम मारत मारत तोहका सही कइ दिया भाई। मांगबे कि ना मांगबे, बोल जल्दी, मांगबे कि नहीं? 5 लाख रुपया मांगबे कि नहीं? ना मांगबे तो हमरे घरे से भाग जल्दी। अरे मोरे माई हो, मार दीस है जा हमरे अखिया पे एकला। अरे मोरे अम्मा हो, अरे मोरे बाबू हो, ना मांगब भाई जान, कबो ना मांगब हम पैसा अपने बाप महतारी से। हमार बाप महतारी लगे वैसे पैसा कौड़ी ना, हम पैसा कौड़ी मांगे जाई? कबो ना जाब पैसा कौड़ी मांगे हम। का कहू हरामजादा, ना मांगबू अपने बाप महतारी से पैसा 5 लाख रुपया हमरे नौकरी के ताईं? तोहर बाप भिखारी ला जाके हमरे घरे बियाह कइ दिहन। अब कहे रहन कि 5 लाख रुपया तोहरे बियाह में बाद देबै। अबे अब पैसा देहन नहीं हमका, यही लगते जा मांग के लइ आवा, नहीं तो अबे कमइ लतियाई यही तोहका, अबे और लतियाउब तोहका हम। अरे मोरे अम्मा हो, ना जा भैया काटू अपने बाप महतारी से पैसा मांगे हम। हमार बाप महतारी वैसन हमरे बियाह में कर्जा लेके हमार बियाह करने, कहाँ से तोहका 5 लाख रुपया देइहैं ओए? हम ना जाबे मांगे अपने घरे पैसा कौड़ी। अब का कहू हरामजादिनियो, कुकुरियो, तोहार इतनी हिम्मत कि तू हमका नकार दी बाटू कि जाब ना हम पैसा मांगे 5 लाख रुपया, आ हमार नौकरी कहाँ से लागे ना मांग के लाबू? त तोहका मांगे के जरूर पड़े, आ ना मांगबू ना, जैसे लतियावत वैसे तोहका हम रोज लतियाउब, तब तो मांग के लाबू। जाबू कि ना जाबू? तोहार अबे एकई अखिया फोरे ही, एकई अखिया फोरे देबे हम। अरे सासू अम्मा, हे सासू अम्मा, छोड़ा लिया, हे सासू अम्मा, मार दे है जा हमरे पेटवा में एकला, छोड़ा लिया सासू अम्मा। भले मारत बा चार लात इनका। कब से कहा जात बा कि जा अपने बाप से पैसा मांग ला 5 लाख रुपया, हमरे बेटवा का नौकरी लाग जाए। इनका सुनात नाहीं बाटे, भले लतियावत बाटे, और लतियावे तो ठीक बा, छोड़ावे नहीं फोड़ावे जावे। हरामजादा कुकुरियो, देखी तो तोका के छोड़ावत है। बोलावा, बोलावा, देखी बोलावत हवा। तोका आज हमसे केहू छोड़ाई ना पाए। आज एक महीना से कहत बाटे सहुलिया से कि जा अपने बाप के से मांग ला 5 लाख रुपया, लाग जाए हमारी नौकरी। तो सुनात नाहीं बा तोहका। आज दो चार लात जब खाई लेबू, तबे सुनाई तोहका कि जाई अपने बाप से मांग लाई 5 लाख रुपया। अरे मोरे अम्मा हो, मार दीस है जा गाड़ा, हमारे अखिया करिया होई गए, देखाते नहीं बा। अरे मोरे अम्मा, हैजा काटू मार दे, हमार अखिया फूट गए। कबो न जाब हम, चाहे जितना मरबा हमका, हम अपने बाप से पैसा मांगे ना जाबे 5 लाख रुपया। अरे बेटवा, अब बस करा, जिन मारा, इस तरह ई ना माने, एका रोज मारा, रोज डेली तनी तनी, इस तरह एक दिन में मार के ना पाप जे लिया, तबे ई मांग के लाए पैसा, अब छोड़ दिया। आज तो तोका अम्मा के कहे हम छोड़ देते बाटे, अगर कल ना पैसा मांगू ना, तो तोका फिर लतियाउब। हाय, अरे मोरी अम्मा, हाँ, अरे मोरी अम्मी, अरे हैजा काटू, चाहे जितना हमका तू मरबा, चाहे जितना हमारा गत करबा, लेकिन अपने बाप महतारी से कबो पैसा ना मांगब। अरे बेटवा, ये सुनना मन नहीं है ये सीधे तरह से। इनका हाथ गोड़ ये बेडे में बांध दिया, यहीं पड़ी रहे बिना खाए पे। और इनका चार लात रोज मारा, देखा कैसे मांगे के ले आवत है अपने बाप महतारी से पैसा फिर। हाँ अम्मा, तू सही कहती बाटू। इनका हाथ गोड़ बांध के ही बेडे में खाना पानी सब इनके बंद कर दिया। ये रात दिन पड़ी रहा बिना खाए पे, तब इनके अकिल ठिकाने आए। अरे मलकिन, पतोहिया मानिस कि नहीं मानिस पैसा मांगे खातिर अपने बाप महतारी से? अरे बुढ़ऊ, कहा थी बा, भाई जितना हमका मारा जाए उतार के, लेकिन हम अपने बाप महतारी से 5 लाख रुपया ना मांगब। हमारे बाप महतारी खुद ही कर्जा लेके हमारे बियाह करे बाटे, हम पैसा कोई ना मांगे जाब अपने बाप महतारी से। अरे मलकिन, यही तरह सीधे कह दी बाटे, तब कहाँ से जुगाड़ होए बेटवा के नौकरी खातिर पैसा? अरे मलकिन, अगर 5 लाख रुपये बेटवा का ना मिले अगर नौकरी खातिर, तो फिर दूसरे के हाथे चली जाई नौकरी, तब का होए? अरे अम्मा, ये नहीं बाबू और भैया के जाते ये तरह होत बाटे। जब पहले कहा जाता है कि बाबू और भैया इस लड़की से बियाह जिन करा गरीबे घर में, अमीरे घर में बियाह करे होते तो आज मोहे का मांगा दहेज पाए होते, तब तो नहीं गए लुगुर लुगुर करके बियाह कर लेने। अरे भैया, भौजी ये सीधे तरह से माने वाली नहीं बाटी। भौजी के एक मार मारा ना, ये अंदर अंदर रोवे बैठ के, तबे ये मांग के लइहे 5 लाख रुपया, तबे तोका नौकरी लागे, ना जैसे नौकरी चली गई दूसरे के हाथे, तो ऐसे लखा करा गया। हाँ बेटवा, संगीतिया सही कहती बाटे, इनके अंदर अंदर मारा जाने चोट बहरे ना दिखाए, नहीं तो बाद में अपनो सबके दिक्कत पड़े। अरे मलकिन, तू सही कहती बाटू, पता नहीं कौने माटी के बनी बाटे, इतना बेटवा अपन मारिस, तबो एकरे कनखटा नहीं बाटे कि जाई अपने बाप महतारी से 5 लाख रुपया मांग लाई, हमारे मनसेधू के नौकरी लागत या लागी जाए, नहीं दूसरे के हाथ में चली जाए तो का होए? अरे अम्मा, अब चुप रहा। कब कहत रहे कि अबे हम बियाह ना करबे, ना करबे, अपने हाथे गोड़ा खड़ा हो जाए तो बियाह करी, तब तो हलबुला रहा सब कि जल्दी बियाह कर लिया। नीक लड़की का है, घर बार नीक बाटे, अब काहे खराब लागत बाटे? अरे मलकिन, एक तो ऐसन मूड खराब है, सुबेरे से के कुछ खाए पिए नहीं बाटे, ए पैसा के चक्कर में। और जा तनिक चाय बनाए लावा, बेटौनो को दे दिया, अपना सबको पी लिया। अरे बुढ़ऊ, हम चाय वाय ना बनाबो, महारानी कहाँ गई? उन्हें कह दिया चाय वाय बनवाए, हम चाय वाय बनाऊ ना। अरे अम्मा, तू ना बनाबू चाय, तो के बनाए? उ दरवाजा ही ना खोलती बाटे ओकर जब से मारे। अरे बेटवा, ई खातिर कहत है तोका, इस तरह जिन मारा कि काम करे लायक न रह जाए। इका अंदर अंदर मारा, चोट करे लागे, बाहर न दिखाए। अरे अम्मा, तू जैसन कहा दिया वैसे ना मारब, लेकिन जा चाय ये तनिक ले आवा, पिए हो जाए, सुबेरे से कुछ पिए हुआ नहीं बाटे, तो मूड वैसे खराब है सुबेरे से। अरे संगीतिया, जा तहिन बनाइला चाहिए तनिके सबके लिए। अरे अम्मा, हम चाय वाय बनवाए बनवाए जा बनाए अपनी गर्मी में, जा अपन बनाई के ले आवा, दे भाई का बाबू का। यही खातिर कहा बाटे, इस तरह जिन मारा कि चोट लाग जाए, खुल जाए, काम करे लायक न रह जाए। इस तरह मारा कि अंदर अंदर उनका पिराए, चोट बाहर ना निकले, नहीं के करे टहलो हाल। अब चली हम चाय बनाई तोरे सब खातिर। आई बतावा, अब चली हम बुढ़ाई का सब खातिर चाय बनाई, और महारानी आराम से दरवाजा बंद कर रहे हैं, खोलती नाई बाटी। ये लगते ना इनके बाप महतारी वाले फोन लगाई थे कि अपने पगलेट बिटिया का ले जाइए से। हेलो, हाँ समधिन, का ते समधिन अपन पगलेट बिटिया ले जा हमरे घरे से। जब टाल बूथ सब हमन के करे के बा, तो कौनो जरूरत नहीं बा हमका हमरे घरे रहे के। अब अपन लिया ले जा इनका। अरे समधिन, ई का कहती बाटू पगलेट बिटिया? हमार बिटिया पगलेट नाई बाटे, जौन तू कहती है पगलेट बिटिया। हमार बिटिया पगलेट ना हो तो अपने आप का दरवाजा बंद कर ले, खोलबे ना करते। अब बताओ, बुढ़ाई दा हम चाय बनवत है, उनका खाना पीना न बनावे के चाहिए, तो पगलेट ही तो बाटी का और सही बाटी का हुए? अरे समधिन, का कहत यह पगलेट पगलेट हमरे बिटिया का? आ शुरू में ना देखू बियाह करते ही पगलेट या सरे की बाटे, अबे तक तो नहीं पगलेट रही ही, सब काम करते रही, घरे के खानो पीना सब करते रही, अब पगलेट होई गई बाटी। अरे तो हम ना जानते तोहर बिटिया एकदम पगलेट ही बाटे, कौनो काम धंधा ना करे, ना तो हम बियाह ना करे। अब आई के अपन बिटिया लिया ले जा, हमको ना जरूरत बाटे। अच्छा ठीक है समधिन, हम आवत बाटे, अपन बिटिया लिया ले आई थे। हाँ ठीक है, अपन बिटिया ले जा, पगलेट हमका ना चाहिए। हे भगवान, हमार बिटिया पता नहीं कौने हाल में बाटे। हम ये लगते जाते हैं अपने बिटिया का देखे। मोटका पतोहिया, हे मोटका पतोहिया। का हो सासू अम्मा, काहे रोवत ही बाटो? अरे मोटका पतोहिया, ललका बिटिया के साथ फोन कहे रही, कहीं आवा अपन बिटिया ले जा पगलेट हगलेट। हाँ? सासू अम्मा, दीदी कैसे पगलेट बना दी इनके सास? अब दीदी के शादी भय तो सही रही ही, काम बहुत सब करत ही, अब कैसे पगलेट कहती बाटी? अरे मोटका पतोहिया, ई सब हमका नहीं पता बाटे, लेकिन भैया तोहर ससुर जी हमें तो उनका खाना पानी दे दो, हम जाते ही अपने बिटिया का देखे। अरे सासू अम्मा, तू अकेले जाबू? हमहू चलत बाटे, का कहत ही। रुका, हम फोन कर देत बाटे, अनहु हुआं चला आइए सीधा, का कहत ही। अरे हमार बिटिया, अरे हमार बिटिया। हेलो, हाँ, कहा कही? हम चले जाते दीदी खिया, दीदी खिया से फोन आया है ना, तू ससुर जी हुआं आया दीदी खिया, घर जी नहीं आया। अरे मलकिन, का भवा जौन जाती है ललकी खिया? अरे भाई, हम फोन कुछ बता पाए ना पावे, वही सीधा तू दीदी खिया आया, हाँ सासू अम्मा चलत बाटे। अच्छा ठीक है मलकिन, तू अम्मा चला, हम बाबू आवत है बाद में। अरे सासू अम्मा, रोवा जिन, फोन कर दिए बाटे, ससुर जी आओ, अनहु, और दीदी खिया सीधे आएंगे, चला हम चलते तोरे साथ। ठीक है मोटका दुल्हन, चला जल्दी जल्दी, पता नहीं कौने हाल में हमार बिटिया बाटे। आइए सब केहू, ले जा अपन बिटिया अगलेट पगलेट, हमका ना चाहिए तोहार बिटिया। अरे समधिन, ई का कहती बाटू? हमार बिटिया पगलेट बाटे, तब बियाह करे आए रहू, तब ना देखू हमार बिटिया पगलेट है कि का है? तब तो बियाह कइके ले आए, 2-3 साल काम बूत सब चीज करत रही, तब नहीं पगलेट रही, अब 2-4 महीना से पगलेट हो गई। अरे तो हम ना जानते तोहार बिटिया पगलेट है, नहीं हम बियाह ना करी अपने बेटवा का, हमारे बेटवा को एक से एक रिश्ता लागत रहा नहीं, पता नहीं कहाँ से तोहार अगलेट पगलेट बिटिया हमारे बेटवा का गरई बांध थी। अबे तक तो हमार बिटिया नहीं पागल रही, जौन पागल पागल करे बाटू हमारे बिटिया का, और तोहार बिटिया पानी पागल बाटे, जौन दूसरे बिटिया को पागल पागल करती है। हे बुढ़ऊ, जबान संभाल के बात करा ना भाई, अगर हमरे बहिनी के कुछ कहे ना तो ठीको ना होई। एक तो अगलेट पगलेट बिटिया हमरे लागे गटई बांध दे है, वो में बियाह में कहे 5 लाख रुपया तोका बियाह बाद देबे और देते रह गया। अरे मोटका पतोहिया, जा देखा अपन ललका बिटिया कहाँ बाटी ता। ठीक है सासू अम्मा, तो सबे बतवा, हम जा भाई चुप्पे चुप्पे देखी कहाँ बंद कहीं यहाँ ललका दीदी का। अच्छा, तो वही 5 लाख रुपया खातिर तू हमरे बहिनी का सबके पागल बनाए बाटा है? तोहका सबका तो अब हम बताई थे, कैसे पैसा लीन जाता, कैसे दीन जाता है। यही लगते पुलिस बुलावत है फोन करके हम, यही लगते तोहका कुल घरों का अरेस्ट करवाई थे हम, तब तोहका 5 लाख रुपया हम दीत करे रे। अरे अम्मा, अब का होए? तो भौजी के भैया पुलिस बुलावत बाटे। अरे सासू अम्मा, जानती है सब ललका दीदी साथे का करे बाटे? ललका दीदी के रोज मारत रहन पैसा के ताई, और वही घरे में बंद करे रहन, हाथ गोड़ बांध दे रहन, तो कहाँ से बाहर निकले? और कहाँ कहाँ कुछ कामे बूता नहीं करता बाटे। इतना बड़ा हमरे बिटिया के साथे धोखा करे ने सब, इतना बड़ा षड्यंत्र रचे बाटे वही पैसे के ताई। बतावा, हमरे बिटिया के हाथ गोड़ एकदम करिया भा बाटे, ऐसे मारे बाटे। अरे हमार बिटिया, रोवा जिन, रोवा जिन, इनका सबका इनके करे के सजा जरूर मिले। अरे अम्मा, ये सब हमका बहुत मारत रहे रात दिन, ऊपर से खाना पीना नहीं देत रहे। कहे अपने बाप से 5 लाख रुपया मांगा, तबे तोका घर में रह गया, तबे खाना पानी मिले तोका, नहीं खाना पानी कुछ ना मिले, अपने घर से भैया देत रहे। हरामजादा, कुत्तिनिया, झूठ बोलत ही बाटू। अरे भैया काटू, रात दिन हमका मारत रहा है, खाना पानी नहीं दे देत रहा केहू का, और घर में हमका रस्सी से बांधे रहे। अबे हैजा काटू, का हम झूठ बोलत बाटे कि तू झूठ बोलत बाटे? हमरे बाबू से जब देखा तब पैसा मांगा, रुपया, तो काहे बरे तोका केहू मारत गरियावत है? ए बूढ़ा, ढेर के अब बोलू जिन, पैसा के ताई हमरे बहिनी के सब केहू इतना गत करत गया। अब तोका सबका ना सूरा करम हम छोड़ब ना। यही लगते पुलिस बुलाउब, यही लगते अरेस्ट करवाउब तोका कुल घरौ का। जब चार चार डंडा हुई जेली में खाबू ना, तो पैसा क हवस तोहार मिट जाई। अरे भैया, हमका ये सब बहुत गलत करे हैं। हम इनके सबके साथे ना रहबे। हमका ले चला घरे, हम ना रहबे यहाँ। अरे बहिनी, परेशान जिन रहा, अब तोका हियाँ रहे के जरूरत नाहीं बाटे। चला अपने घरे रहा। हाँ नंदरानी, तोहार भैया सही कहत बाटे। चला अपने घरे रहा, जितना दिन तोहार मन कहा उतना दिन रहा, जैसे रहे मन कहा वैसे न रहा। हाँ, लइ जा अपन बहिन, कौनो जरूरत नाहीं बा तोरे बहिनी का हमरे घरे। लइ तो जाबे करब अपने बहिनी का अपने घरे, का तोरे घरे छोड़ देबे मारे खातिर?